आज 15 दिन आए होइ गे हमरे नईकी दुलहिन का, एक्को दिन नाय कहिन कि अपने हाथे से चहिए बनाए के पियाए देई। अब इतना दिन होइ गे, अब आज बलाइत है हम नईकी दुलहिन का, और उनसे कुछ ना कुछ तो जरूर बनवाइब। का जनी कुछ बनवे चनवे जानत ही कि नाय जानतिन, उहै बड़की दुलहिन दोनों टाइम भीतर में हली रहत ही। केतना हमार बड़की पतोह अकेले करे, बहरेउ करे, भीतरिउ करे, केतना दिन तक अब ये मजा करिहें, अब्बे बलाइत है। ए छोटकी दुलहिन, छोटका। हाँ सासू अम्मा, बुलायो है? हाँ, हम ही कहत रहे दुलहिन ना, अरे 15-20 दिन आए होइ गे, अब तनी चाय वाय बनाए के पियइबू कि बस खाली वही कमरवे में बैठी रहबू? जा, एक कुल्ला चाय बनाए के ले आवा तो। बढ़िया अच्छा से अदरक वाली चाय बनाए के लेके आयु। साथ में पकौड़ी भी बनाए लहू, पकौड़ी हमार बहुत फेवरेट है। हे भगवान, हमरे तो कुछ ना बनवे चनवे आवत, हम कैसे कही बूढ़ा से कि हम पकौड़ी बनाए लाइब? ठीक बाय सासू अम्मा, जात हई। हे भगवान, का करी प्रभु, हमरे कुछ ना बनवे आवत बा, हम कैसे बनई चनई? नीक लागे बलम तोहरी गोल टोपिया, नीक लागे बलम तोहरी गोल टोपिया। जब तक छोटकी दुलहिन पकौड़ी छनिहे, तब तक तनकी पतरकी अइया खिया चली जाई। तनी अपने भौजी से पूछी तो कैसे बने पकौड़ी। हेलो, हाँ भौजी, का कहती हो बहिनी? ए भौजी, तोहरे साथे रहे त हम एक काम नाय करत रहे, न हमरे कुछ बनवे आवे, न चनवे आवे, न कुछ। हमार बूढ़ा आज कहे हैं कि चाय और पियाजी के पकौड़ी बनाए के लेके आवा। अब कैसे बनाई भौजी? हम का बताई बहिनी, इतनी दूर से तू का समझबू? तब तो जब कही कि बिट्टी हो, आवा, कुछ सीख ल्या, तो कहत रहू कि रहै दा भौजी, हम सीख लेब, जब हम्मे करे के पड़े तो हम सीख जाब, तू रहै दा हम्मे अकिल बतावे के। सीख ल्या बहिनी, उतना दूर से हम कैसे बताई, तू ही बोला। का करी, हम कैसे बनई? हमार भौजी नाही कह दिही, केसे पूछी? आज नहीं कहाँ हमरे बड़की जिज्जी हईन, नाहीं ते अब्बा नहीं से पूछित। ए छोटका, छोटका। हाँ जिज्जी, आवा। का होई गे छोटका, काहे इतना उदास हो बहिनी? केहू कुछ कहिस है का? सासू अम्मा तो नाहीं कुछ कहिन है? नाही जिज्जी, केहू कुछ नाही कहिस है। का छुपाई जिज्जी तुहसे, हमरे कुछ बनवे ना आवत। और सासू अम्मा कहिन कि आज तहार पहली रसोइया या, 15-20 दिन आए होई गे, जा कुछ बनाए लावा, खूब चटाकेदार पकौड़ी, चाय बनाए के लेके आवा। का करी जिज्जी, हम कहियो बनाए ना है चाय पकौड़ी, कैसे बनाई? का करी जिज्जी, तू तो जानत हो, हमरे तो चहियो बनवे ना आवत, हम पकौड़िया कैसे बनाइब? जा छोटका, यही इतनी बाती ताई इतना दुख बा। ए, चला हम बताई थे बहिनी कैसे बने चाय पकौड़ी। अरे जिज्जी, तोहरी कैसन जेठान दुनिया में न केहू को होइहैं। आपन खुद नैहर वाले मिनाही कह देत हैं जिज्जी, लेकिन तू नाय मिनाही केहू। फोन लगाए रहे जिज्जी, अपने भौजी से पूछत रहे। हम कहे, "भौजी कैसे बने?" तो कहत ही, "तब तो हमरे साथे हाथ नाय बटावत रहू, अब हम कैसे इतना दूर से बताई कैसे बने कैसे नाय? जा वहीं केहू से पूछ के बनाई ला।" जान ला जिज्जी, तब हमें बहुत कष्ट भा, बहुत। चला हमरे साथे, हम बताई थे। भगवान करे ऐसे जेठान सबका मिले। ये देख ला छोटका बहिनी, कैसन कैसन बनाए है। ये प्याज काटे है, कुल चीज काट के, मिर्ची काट के, देख ला बेसन डार के, घोर के कढ़ाई में छान उठा, पकौड़ी तैयार। अब जा, लावा चाय धई दा, चाय होई गया, ले जा बूढ़ा के दई दा। ए जिज्जिया, चहिया कैसे बनाई? ए बहिनी, वही फ्राई पैना में चीनी, चाय पत्ती, दूध डार के लावा रख दे पाके, और तब तक ले फिर अदरक कूट के डार देहो, चाय तैयार। हाँ जिज्जी, सही कहत हो। धन्य हो जिज्जी, आज हमार इज्जत बचाए लो हो। बूढ़ा कहे, अगर तू पकौड़ी न बनाए पैबू तो घर में से निकार देबे। ऐसन कैसे बहिनी, हमरे रहत भर बूढ़ा निकार देइहैं? हमार बड़ी बहिन हऊ जिज्जी, जेठान ना हऊ, बड़ी बहिन हऊ। तो इहे चाहित है छोटका कि जैसे तू हम्मे बड़ी बहिन बनावत हऊ, वैसन हम तुहे छोट बहिन बनावत हई। लेकिन बहिनी, कहियो आपस में टुन्न पुन्न करे के कोशिश न किहू। गांव भर में जताए दीन जाए कि हाँ, देवरान जेठान इनके रहत हिन बहिन बहिन की तरह। बहिनी, गांव भरे में नाम रोशन करे के बा। काहे टुन्न पुन्न होए जिज्जी? अरे जेके इतनी अच्छी जेठान मिली है, उहो टुन्न पुन्न करे। ए छोटका, छोटका, अबहिन ना बनी भए पकौड़िया चहिया? आवत हई, देखी त काव करत हऊ। काहे बूढ़ा आवत ही, अब तो यहीं बैठा बहिनी त। अरे, ई का बनावत हऊ छोटका? जिज्जिया, पकौड़ी छानत हई सासू अम्मा के ताई। हम तो सोचत रहे कि इनके सहूर न होए, लेकिन सहूर बा हमरे छोटकी पतोही के। देखा, कितनी मस्त पकौड़ी छाने हईन। अब खाई त जानी कैसन बा। पकौड़िया बनाए हो बहिनी न, जल्दी से चहिया पकौड़िया लेके आवा। अन्ने हऊ जिज्जी। कब से ना हम कहे कि दुलहिन लइके आवा चहिया पकौड़िया, अबहिन का जनी का करे लागी। ए सासू अम्मा, ला पकौड़िया खाए ला, चहिया पी ला। अरे निक्के बनाए हऊ दुलहिन? पता ना सासू अम्मा, अब खाए के देखा। पकौड़ी तो बहुत नीक बनाए हऊ दुलहिन, जैसे लागत है बड़की दुलहिन का बनाई पकौड़ी रहे, एकदम स्वाद वैसे आवत बाय जैसे बड़की दुलहिन बनवा थी। नीक बनाए हऊ दुलहिन, हम खुश होई गए। दुलहिन, आज तोहार पहली रसोइया है, तोहरी ताई हम कुछ बनाए हई। ला दुलहिन, तोहरी ताई मंगलसूत्र बनवाए रहे। कैसे लाग दुलहिन? बहुत नीक बाय सासू अम्मा। अब जिज्जी का देखाइब, जिज्जी खुश होई जइहें। ए चाची, या चाची, ए आवा, आवा चंपा बहिनी, आवा। और छोटकी भौजी, ठीक ठाक हऊ? हाँ दीदी, हम तो ठीके ठाक हई। कैसन गटई मके हार लेहे हऊ भौजी? एका चाची दिहिन है का? ए दीदी, वो का है ना, आज हमार पहली रसोई रहा है, तो सासू अम्मा कहिन कि चाय पकौड़ी बनाए के लावा, हमें खियाई दा, तो लइके उहे आएन है, चाय बनाए, पकौड़ी बनाए लाए, सासू अम्मा के देहेन है खाई, और कहिन कि बहुत नीक बना बाय। तो वही पहली रसोई के खुशी में सासू अम्मा हमें ताइन हार बनवाए के धरे रहिन है, उहे दिहिन है जिज्जी। अरे चाची तो मनबै कराथिन, दोनों पतोहियन का मानाथिन, ऐसन बात नाय बा, लेकिन अब तू छोट हऊ तो का ज्यादा ही मनिहें। एक बात कही छोटकी भौजी, बड़की भौजी के चाची कुछ नाय देहे रहिन है के पहली रसोई के रसम में, तोहके तो हार ओर देहे हईन, कि ऐसन बा कि हार बड़की भौजी के ना देखाओ। ई काहे का दीदी? हम तो जात रहे है जिज्जिन के देखावे। अब का बताई छोटकी भौजी, बहिन तू जल्दी के आए हऊ, तो बहिन बड़की भौजी के ना अच्छे से जानतू। अरे अगर वो जान जइहें कि बूढ़ा तुम्हें हार दिहिन बनवाई के ना, तो जान ले कि चाची के जियब हराम कइ देइहें, तुहूँ से दुश्मनी करे लगिहें। तू का जाना थू, जितना नीक बना थिन ना, उतना नीक हईन नाय बड़की भौजी। बहिनी, तू तो बहिन 15-20 दिन से आयु है, हमरे सब तो हियाँ हमेशा देखा थई जब से आए हैं। ए तो चंपा दीदी सही कहत हैं, बे हार देख लेइहें, का पता जिज्जी के मन में लालच बाढ़ जाए। अच्छा ठीक बाटे भौजी, तू जा, हम तनी चाची के लगे जात हई। और बतावा चाची, आज तो तहार मजे मजे बा, छोटकी भौजी मेर से मेर चीज बनाए बनाए खियावत हैं। हाँ बहिनी, आज ये बहिन पहले दिन बनाए रही हैं। ला ऐसे धीरे धीरे बनइहें चाची। जाई तनी बड़की भौजी के लगे हो आई। हे छोटका, ई बतावा, काव दिहिन बूढ़ा पकौड़िया के खवैया में कल्हिया तोहैं? हाँ, हाँ जिज्जी, बूढ़ा तो कुछू नाई दिही। ए बहिनी, पहले से तो कहत रही सासू अम्मा कि कुछ बनवाए ले दुल्हनिया के ताई। पता न जिज्जी, दिहिन तो नाय कौनो चीज। आए दा बहिनी, का पता भुलाई गे होय। ए हमहू के नाय देहे रहिन बहिनी, कुछ नाय देहे रहिन सासू अम्मा। गजब हईन हमरे सासू अम्मा, ई नाय सोचिन कि लावा छोटकी का कुछ दई देई बनवाई के। सही चंपा दीदी कहिन है, भले नाय बताए हम जिज्जी से, अगर बताए होइत ना, ते ना पाए रही। अब इनका जलन होए लागत। जाई हम कुछ कई लेई त। ए भौजिया, ए। का बहिनी, कब आऊ है? ए भौजिया, हम्मे आए तो 10 दिन होई गया, लेकिन का करी भौजी, टाइम नाय मिलत रहा है आवे के। हमरो भौजी अकेले हईन, धाने साने का कटाई चलत, जनबे करत हो, वही मनहू बिजी रहत हिन, हमहू तनी चली जाई खेते में एक आध घंटा। हे बहिनी हे, चला अंदर में बैठा, चला चाय पकौड़ी बना बाटे, खाई ला। नाही मोर भौजी बैठावा ना, काहे न वही चाची के लगा कुछ देर तक बैठ गए है। वह चाची चहिया पकौड़िया खात रही न तबे आए है, तो चाची के लगा बैठ के बतियाए लागे। लेकिन भौजी ना, चाची बहुत दुयाख करा थिन, एका जान लेहो ना। चाची छोटकी भौजी के माना थिन, उतना तुहका ना मनती। नाही बहिनी, के कहत रहा है, उतना माना थिन सासू अम्मा, जितना छोटका के माना थी न, तने हमहू के माना थी। सासू अम्मा हमार दुई आँख ना करती। का भौजी, तू ऐसन कैसे कहती हो? अरे हम आँखी के देखा बतावत हई। जाना थू, अबहिन छोटकी भौजी चाय पकौड़ी दिहिन है, तो चाय पकौड़ी खाए के बाद चाची उनके ताई हार बनवाए रहिन, हार छोटकी भौजी का दिही है। हम देखे, हम सोचे बड़की भौजी का तो कुछो नाई चाची देहे रही, और देखा छोटकी भौजी के ताई कैसे एक एक लाख के हार बनवाए के धरे हैं। नाही बहिनी, अबहिन तो हम छोटका से पूछत रहे, कहत रहिन कुछो नाई दिही सासू अम्मा। का जिज्जी, झूठ बोलत हैं छोटका? अरे तू चाची से पूछ के देखा, चाची थोड़ी झूठ बोलिहैं। ए जिज्जी, तू केतनी भोली हऊ, अबहिन सबके चालाकी ना जनतू। का तोहरे चालाक हैं, चालाक। जाए दा बहिनी, देहे होइहैं बूढ़ा, का भा तो, छोट पतोह हैं, देहे रहै दा। चला बहिनी, बैठा और चाय पकौड़ी खा। लेकिन हम ई बदला तो लइके रहब छोटका से, पहिले हम बूढ़ा से पूछी तो। उनका हम निकरवाई देहे घरे में से ना, तो हमरो नाम मोटका देवी ना। बूढ़ा खुद निकरिहैं हाथ पकड़ के, बनवे तो आवत नाई कुछ। अगर सही में छोटका झूठ बोले होइहैं, तो देखिहैं आज से हमार बदला। हमार तो काम है झगड़ा लगाउब, लगाई दे झगड़ा इनके घरे में। ए सासू अम्मा, अरे छोटका के काव दिहू हो है? ए दुलहिन, तू तो देखे रहू है जवन हरवा लइके ना आ रही से पातर के बाटे, मतलब मजे कैसे ठप्पवा बाए, उहे देहे है छोटका का। कौनो दोसर चीज ना बनवाए रहे बहिनी। अब इतना नीक चाय पकौड़ी बनाए रही, तो हम कहे कि लावा दई देई। नाही, नाही सासू अम्मा, बढ़िया किहू है। अरे हम तो तुहका पहिले से कहत रहे कि कुछ ना कुछ छोटका के दई दो हो। एन बात नाय बा दुलहिन, तोहरो ताई हम पैसा बटोरत हई। का छोटका के देहे तो तुहका न देबै? तुहू के हम देब। खाली 2 महीना के सबर करा, हम तुहका ताई उनसे बड़ा हार बनवाई के देबै। छोटका देखाइन नाय है? कहत रहिन जात है जिज्जी के देखाएब। नाही सासू अम्मा, छोटका तो नाय देखाई। ए, हम पुछबो किहेन है, हम कहेन कि सासू अम्मा काव देहिन है, तो कहत हिन जिज्जी कुछ नाय देही। कहेन कि कहत रहिन सासू अम्मा कि कुछ ना कुछ छोटकी के दई देब बनवाई के, तबो नाय देहिन। तो कहेन जिज्जी चाय पकौड़ी खाए लिहिन और सासू अम्मा एक ठी मुनरियो तक नाय देही। अगर हम जाने होइत सासू अम्मा, तो तोहरे लगे आइत पूछे? जाए दो दुलहिन, टेंशन न ल्या, तुहका हम उनसे बड़ा हार देब बनवाई के, और तुहू न बताओ। जाए दा सासू अम्मा, एका तो हम बदला लई के रहब। छोटका काव जाने हैं, मदद हम किहे, पकौड़ी हम बनाए, चाय हम बनाए, लाई के दई दिहिन, और हार पाइन तो हमें देखौबो नाय किही, इतनी चालाक। हाँ, हम एकै बदला लई लिहे ना, तो जानिन, फिर I time तो बताइत है। का जाने हऊ छोटका, अब तो पंगा लिहे हऊ जिज्जी से, जानो? तो बढ़िया बाटे, देखी थी कैसे बूढ़ा के बनाए बनाए खियावा थी। बूढ़ा इनका घरे में से निकरिहैं, हम लेब मजा। बहुत बढ़िया किहो छोटका, बहुत बढ़िया कि जवन हमारे आँख खोल देहो, नहीं तो हम का जानित कैसन हऊ तू बहिनी।